ए भैया, ए, सुना। का हो? अरे हम कहे ननकऊ दुबे के घर कहाँ बा? केथा बिना उनके यहाँ जाए चाहत है भाई? जात रहे भैया उनका लड़किया देखे। अच्छा, अच्छा। हाँ। उनका लड़किया देखवइया है का? हाँ, हाँ, हाँ। मतलब आपका लड़की है? हमार लड़की है। शादी करवइया है? हाँ भैया। अरे भैया, देखा, शादी तो नंबर एक के बा, सरवा के हमार पड़ोसी है उहे। अच्छा, अच्छा। लेकिन उ इतना हरामी बा बुढ़वा कि पूछे जिन, जे जाता न, इतना उ मांग लेता कि उल्टा पाँव देखुअरे भागत हन, दोबारा ओकरे यहाँ केहू अउता ही ना आई जा, जाने। हम थक गया है भैया, जौन बा ओकर खास पड़ोसी है। हाँ। हम चाहत है कि केहू ऐसन मनई मिल जाते न, ओके सरवा के पानी पानी कई देते हैं। बात तो सही है। हम कहे ई बतावा, आपका टाइम बा थोड़ा? हाँ भैया, हमरे पास टाइम तो बा, लेकिन एक चीज हम बतावत हई। हाँ। आपके संगे हम चलबो करब, हाँ। लेकिन अगर आप सटब ओकरे संगे, हाँ, हाँ। उतना दे पावा, तब तो चलब, और ना तो हम आपन बेइज्जत करावे हम न जाब, न तोहार बेइज्जत देखब हम। सुना है भैया। हाँ भैया। इज्जत बेइज्जत के बाद में देखा जाए। हाँ, हाँ। हमहूँ सुल्तानपुर जिला का ही सराय चतुर्भुजपुर हमार घर है। अच्छा। आज ही उन्हों को पता चले कि केहू से पाला पड़ा बा। देखा कितनी उनके औकात बा, कितना वो मांगत है। अरे भैया, तब चला, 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 चला। ओकर तू टेंशन जिन ले। चला तब। उतना हम सोच विचार के आए। तब चला, तब चला, तू सट जाबे, हमें उम्मीद बा। आ जाइयो, तोबा बोल दही। चला, चला। आओ। आओ भैया। ना भैया, बैठा, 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 बैठा भैया, बैठा, बैठा। भैया प्रणाम। भैया, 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 बैठा। और भैया, कहाँ से आवत है? भैया, आवत है हम बड़ा दूर से, सुल्तानपुर से आवत है। बाहर देखा, बातचीत कर लेते हैं। हमारे विषय में बताया है कि ना कुछ नहीं? कुल उन्हें बताई दे, कुल तैयार है। अब आप दोनों जने समझ ले, बीच में हम जिन। बात तो सही है। जब तैयार हम तब का? ओ जरा। हमें तो नहीं समझ में आवत है कि आप तोहार पोजीशन देख के डिमांड पूरा कर लेबा हमार। पोजीशन देख के? ए भैया, तू पोजीशनवा हमार तोहार मांग न पूरी करे। बात तो सही है। मांग पूरी करे हमार जौन स्थित होई उ। पोजीशन के ऊपर जिन जा, आप मांगे, अगर हमरे सोपट रहे, शक्ति रहे दे के, तो देबै, नाहीं भैया दरवाजा खुला बाटे। तो भैया हाँ, तू अपन मांग करा ना, का का तोहे चाहे, तू का करे कपड़ा लत्ता केहू देखत है? आप मांग करा ना। तो भैया सुन ले। बोला। आप जौने गांव से आई है, गांव तो अच्छा है, सम्मानित गांव है। हाँ। तो जरूर बा कि हिम्मत कसे होबा जब हमारे यहाँ तक आई है तो। फोर गुड़े फोर थार चाहे। अच्छा। 21 लाख रुपया नगद चाहे। अच्छा। ओकरे बाद भैया हमरे यहाँ बारात में 1000 आदमी से कम नहीं आई हैं। अच्छा, अच्छा। और उनका समझ ले कि कोल्हापुरी के नीचे कोनो उनका आइटम रहत ना है हमरे बारात में, तो सब उनका कोल्हापुरी आइटम चाहे। ओकरे बाद सब रेमंड का सूट, सवेरे विदाई में एक सेट रेमंड का कपड़ा होई चाहे, ओकरे नीचे सियाराम ये सब विमल उमल न चले, रेमंड प्योर। अच्छा। और कम से कम 5001 रुपया विदाई एक बराती के पीछे। आप अगर इतना कई पावे, तब तो हमारा आपका सहयोग बने, नहीं तो भैया दरवाजा तो खुला है, आप रास्ते से जा सकते हैं। बस हो गया? हाँ। और कुछ बा? नहीं, बस इतना ही हमार डिमांड बा। आपसे बताई, आप मांगिन ना पाए, आप मांगिन ना पाए, हम तो 1 करोड़ रुपये देवैया रहे। अरे जी। और फॉर्च्यूनर टॉप मॉडल देवैया रहे। और 2-4-5 हजार रुपये की बात ना है, हमार भाई दुबई कमात है, समझा? जितना तू मंगिया किया ना, इतना एक महीने को ओकर पगार है, समझा? मांगिन ना पाया। हम मजाक करत रहे तोहसे जाने, तो ओकर टेंशन जिन ले। हम ना समझ पाए, जैसे सब आवत है ना, वैसे तो हाँ एक मिनट, अब आप रुका, देखा, आप बोल रहे हैं, हम ना बोले बीचे में। अब भैया, हाँ भैया। देख लें, ये हमरे टक्कर के ना लागत है ना। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं लागत है, तो हम तोसे रास्ता में बता रहे, लेकिन ये हमरे टक्कर के ना लागत है। हम कितना सोच के आए रहे, ओकर अधवो मांगे होते न, चला हम समझी। बराबर, बराबर। 21 लाख रुपया मांगत है राजू। बताओ, 1 करोड़ की दरी। थार राजू रही तो आजकल टपोरी ले ले, छपरी आदमी ले ले घूमत है, हाँ। थारे मांगत है। हाँ। हम बतावा राजू, नहीं तो अपने लड़की के छपरी वाली गाड़ी, अरे नेता विधायक जौन लाइक गाड़ी घूमत है, रेवेंडर और फॉर्च्यूनर, और का? रेंज रोवर, ई सब हम देवैया रहे। फिर? करोड़ों गाड़ी, लाखों गाड़ी हम देवैया है, ये मांगत है, बतावा 10 लाख, 20 लाख के, 25 लाख के गाड़ी। अरे वो हमें कुकुर टहरत हैं। हैं? तू यार एक दंतकार है का? तो पहले बतलान नाहीं रहा का इनसे? अरे, तो हमें का मालूम तू। अच्छा, चला, अब समझ ले, का कैसे करे, चलो। अरे, का समझ ले यार, देखा भैया जाना, दहेज वहेज कौनो बात नाहीं है, जैसे तू कहबा वैसे हम करब। ए बिटिया, या काजू कतली मिठाई दे, पहले पानी पियावा नहीं सबके रिश्तेदार हवन के। अरे, हमारे यहाँ पानी पी के आए हैं, रहा है। अरे यार, एक नंबर काजू से मिठाई रखे हैं। वो नंबर 2 के नाहीं खाते, लेके कहीं खाए के आए नहीं हमारे यहाँ से। देखा, अब तू रिश्तेदार है, तू टेंशन जिन ले। ई तो जानत है दहेज लेउ न चाहे, वो मुँहे से निकल गया, वो नहीं समझ पाए हम, तो निश्चिंत रहे, बियाह तोहरे यहाँ होए। तो देखा भैया, लास्ट में, आखिर में आ गया औकात में ना। हाँ। जब कहा था दहेज ना लेके चाहिए, ये सब गलत चीज है, तो काहे के इतना मंगिया करा था तब? बात तो सही है। अब समय के अनुसार जानत है, कुल जौन बनी बजावे करे वजह से मुँहे से निकल गया, आदमी के नहीं समझ पाए। अब हम तोहरे पहनावे ओढ़ावे पे बोल दिया, हम नहीं समझ पाए। ए भाई, एक बात बताई, अब तू फ्री में शादी करबा ना, तो हम तोहरे यहाँ शादी न करब। नहीं, नहीं, ऐसे जिन कहा रे, राम राम। ए, तू जौने गाँव का है राजू, सम्मानित गाँव हो, ऐसन काहे बोलत है? एक बात बताई, जेकर सोच आदमी कपड़ा देख के जज करत हो कि हमार तो पोजीशन, हमार कपड़ा देख के तू जज करत है कि कैसन आदमी हुई है, कितना पानी में हुई है। कपड़ा तो मेरे पास बहुत, हम जानबूझ के तोरे लगे ऐसा ना है, तोहका आजमावे भी ना। आज देखे तू कितना औकात बाटा, कितना तू मांग करत है। बहुत तोरे बारे में सुने रहे, जाने? और तू आपन शादी रखे रहे, हमका शादी एक से एक मिली है। नहीं, नहीं, चला, हाथ जोड़त ही, गलती होई गई। नहीं, नहीं। ओकरे यहाँ हम शादी नहीं कर पाओ। चलो भैया। चलाओ, चलिए। जाना, तू आपन रिश्ता रखे रहे। मांगे भाई, मांगे। ये यार।